पतोई हमार इतना बढ़िया सेवई बनवत ना, अंगुरी चाट जाई। चिम्मचवा त हमें देबे नाहीं के, हथवे खाए के परत बा। पतोई रहा, ऐसे ही रहा, जेका भगवान दे बढ़िया बढ़िया पतोई दे। का बताई, गरीबी चाहे जवन कराई दे, बंदे गंदगी बा, कुल माछी आई जात है। ए बूढ़ा, बूढ़ा, ए दुलहिन। का है? दुलहिन? चाची? कौनो काम बा का? का भा, बूढ़ा तहार नाई है का? नहीं चाची, सवेरे गए हैं खेते में। अच्छा। कौनो काम रहा का? हाँ, काम तो रहा, तबे कहत रहे है। ते का भा, उनकर बड़की पतोहिए तोहई हऊ? हाँ चाची, हमही है। अच्छा, तो हो बहिनी, इतना दिन से आवत हऊ है, अब अबे तोहरा लड़का बच्चा नाई भएन? का करी चाची, भगवान कुछ देबे नाई करेन। आए बहिनी, 10 साल से आवत जात हऊ है, अबे तोहरे लड़के बच्चा नाई भएन, कैसन दुलहिन हऊ? हे अम्मा, परी के अम्मी आइन, ताना मार के गए हैं। कैसन ताना मार देन उनकर, कैसन औकात तोके ताना मार देथिन? केथा बिने तनवा मारिन है? हम खियावत पहिनावत है, ओढ़ावत है, अपने घर में राखे है, हम ना ताना मारत हो, केथा बिने और ताना मारत है, के बनथिन पुजाइतिन? ए अम्मा, तोहरे पोता पोती नाई होत है, वही को जो ताना मारी हैं। अरे भगवान कतौ ग नाई हैं, तू टेंशन जिन पतोहू, लड़के त होबे करी हैं। भोले बाबा खा शनिचर सोमवार जल देवा करा, देखा एक नाई पोती पोता क लाइन लग जाए, एक डेस्क से बेचे बैठे लगी, सब कहे कि एकर लड़के आवत है पढ़ाई। तू टेंशन जिन ला, तोहरे लड़के होइहीं, जा घरे में। उन्हें ताना मारे जे मलाल जिन करा करा, हम नाई कहत है, दूसरवा कहे का करे, जा घरे में। ठीक है। जा। बतावा ले। हमसे बोला डोला बिना मुँह जरा सुलगा रहे। आई आई माई लोग ना हमरे पतोहे घुसुर घुसुर बतियाए चाहती। एक तो नजर झरावे के पड़ जात है, नजर आए दे हैं, नजर झरवारो मर जात है, ना ना झरते। इतना निक हमार पतोह बाटे, का बताई, ये सब हमरे पतोह के ले देप लाग है। अब भाई उमर समय बीती जात बाटे, अब खेल खाई ले समय बा, होए लड़के बच्चा। अब केहू हमरे पतोह बोले आवे, देख फजिए तो ओकर छोड़ब ना हम। चली हमहू भाग चली अब कमाए। ये घरे के झंझट में परा है 2 महीने से, न कोनो काम है। का हो, कहाँ जात है? अब जात है दिल्ली, और का करब, भूज के आवत हूँ। हाँ? अबे कितना दिन भय आए? 2 महीने से आके बैठे है, तब तो कमाई लाग का। 2 महीने तोहका बहुत हो गया है। और कितना हो गया? रोज तोका से कहाँ से हम दे पाए पैसे, जब यहीं घरे बैठे आई तो? हाँ? तब हमहू चली घूमे। चलबू का कमाई? कमाई चलबू? हम कमात है तार से पूरे ही नहीं होत बा, हम बैठे रहब तो कहाँ से पूर होए? जौन चोंच लाल कई कई घूमत हूँ। हमके कमाई देवे कि अपने माई कमाई देत है, एको हमके नाई कमाई दे देत है। अरे तुहू के देत है, माई के देत है, केका केका देई हम, अपनो के बचाई नहीं पावत है। तुही से भाटे में हमार जिंदगी ओराई जाए लागत। कहाँ दे है, कुल अपने माई के जाए दे देत है, सब उठाई के। बिना देहे घूमत हऊ पहन ओढ़ के। अब बकवास जिन करा, मैं जाए दे, ठीक बा? चलब, बताई देत है। बाहर चलब, चलबू, हटा। जा मनई ना, माई सेवा उवा करा, हम निकल गए ना, लेट हो गया ट्रेन के हमरे, ठीक बा? रहू ही कायदे से। राम पड़ोसी देख के ताना मारत है, हमहू जा बम्बई, कैसे न लिया यही नदी गाड़ में। बहुत लेट होत बा, 9 बज गया, घरे कचाहिन में ना, हम लागत जाऊ न पाइत। ना, इतना जबरदस्ती करत हैं, एक जने हैं पिछियावे कहत रही, हाँ मैं। चली हम। काई भैंसिया हो, यो चला यही तब ना। का रे, ताई कहाँ? चल थई बैगो तहार भारी रहा, टेसनिया तक छोड़ दे। तोका कहे तो जी ना आऊ ना। अरे बैगो भारी बा, हमके टेसनिया तक छोड़ दे। कौनो जरूरी बे? हाँ? हाँ। तोका कहे है जे? बताओ। हम जात है, हमें जाए देते जे घरे। क्या भी बैगो टेसनिया तक छोड़ आई ना? नहीं, तू रह दे, हम चला जा, जा बूढ़क सेवा वो करा, चार ठो गोरू है नहीं के देखे। अपन सेवा कर ले हैं। कुछ न कह पाही जा, हम जात है कमाए जान पर, तू ही हमें कमाए खियाबू। जा चलिस घरे। चल थे बैगो छोड़ दे तो चल। फिर कहा था जे घरे कहा था? कहा थे बैगो चली छोड़ जाए टेसनिया तक ना भारी बा। जे तहे अच्छा तहे चली, जे ले ले बैग ले, तहे चली हम। जे हम बैठे थे घरे कमाए खियाब ले। नहीं तो वो चल, हम चल थे। चल भी मानबी ने? नहीं। ले बैग तहे चली, जे। अच्छा जा ना जाब। नहीं, नहीं, जे तहे। नहीं जा, जा ना जाब हम। जा, जा, हमें जाए न देही। न्याय जानते हैं, इतना दिक्कत बा, अकेले है कमाई वाला, तब नहीं मानती। माई कहाँ बा? चली हम गोड़ ओड़ धइ लेई, आशीर्वाद लइ लेई। सही उदा आ गया है वैसे भी। इनका नदी गाड़ू गोड़ रखवाई माई के, हमहू मानब न, चलब जरूर। माई रे, कहाँ बाटी रे, ना देखात बा। क्या गोड़वा ना धरावे चाहत का? पता न कहाँ जाके बैठी बाटे। परेशान कहीं आवत या माई। या बैठी है माई। ए माई, का बचवा? आशीर्वाद दे, आज जात है हम। जिया जागा अमर रहा। जात है? हाँ। मम्मी नमस्ते। तै कहाँ फिर चली आई रे? हम जात है कमाई तो हमार पिछुआ ही ना छोड़त। का करी बताओ, कैसे चार पैसे कमाई देब, कैसे तोनन के चले? हाँ? हमहू चलब, का कोई जात है। अब तै बताओ माई, अपना जाई कमाई के एका लिया के जाई, बताओ खर्चा डबल न हो जाए। कहाँ तू जात हऊ हो? देश परदेश में जानत हऊ, रूम छोट छोट रहत है, और कमाई धमाई कम रहत है, पैसा दुनिया के लागत, कहाँ तू जात हऊ? नाई माई, हमहू जाब, चाहे जवन होए। अब देख ले। अरे बहिनी, घरे रह तू, हमें दुई रोटी पोए के दे, तू कहाँ जात हऊ? नाई माई, हम जाब, मानब न। ई माने न त का करी हम, बताओ तै। हम का बताई, अब तक कि हमें अम्मा कहत रही, अब माई कहे लाग बा, जैसे जैसे तू करत है, वैसे वैसे उहो, इहो करत है, तू कमावा लागत, इहो कमाए का। इहे चली जाए कमाए, हम तो बल्कि बैठ घरे खाई जाए, जानी? मान जा तू, देखत हऊ धान ओन लगावे वाला बा। हाँ, कैसे माई करे, माई जरा उपार के दे, तू लगवाऊ, अपनो लगाऊ। हम ना रहे तब कैसे माई लगावत रही धनमा? अरे लगा लेंगे ना। अरे बिटिया, तब नई नई रहे, जवानी के शरीर रही, नाई समझ में आवत रहा। अब बुढ़ापा होइ गया, अब उतना जांगर नाई रहि गया बा। मनई के लगवाई लहू ना। मनई करवाऊ, देखत हऊ कमाए में कितना दिक्कत होत बा। हाँ, एक महीने कमाई मनई सारन ले लेई, कहाँ से तोका से पेट भरब बतावा? अब का बताई भैया, तोहई एका छोड़े के मनई नाई कहत बाटे बेटवा। तुहू माई ने हमारी देबू गलती, हम जाते त कौन एकर जरूरी जाए के? दुलहिनी मान जे जिन जे। नाही, हम जाब। तू और दुलहिनी दुनू जनी ने जितना बरी हऊ ने का बताई। तई है काम करउबी खेते, वहीं दौड़उबी, वहीं दौड़उबी, यही कतौ एक पैसे कमाए न जाए दे। कहाँ जाब हम बताऊ? अब का करी, दुनू जने के परानी मैटर है, दुनू जने आपन समझन से का बताई। एका तोहे छोड़े के मनई नाई कहत बा। तैं कुछ बतउबी? हम तो रोकत है दुलहिन, रुक जा, कम काम धंधा कराइबे, मनतई नाई है, चढ़ी है, इन्हें लागत के सिखे पढ़ाई देहे बा। सिखे पढ़ाई दे, पता न का उमे लागत खटाइन दे है, तबई मनतउ ना। जौन बात हो साफ साफ बताऊ ना, खटावा से काम आई हमार। हाँ? आए अम्मा, तोहरे पोते ओते के जरूरत ना आए बा, कहिए पोते ओते अइहें तब। पोता पोती अइहें, जब भगवान के देख रहे ना, भगवान का आसन लागे, अपने आप टपक परिहें। अरे छोड़ तैं कुल बात, रात चले जानी, ठीक बा? वीडियो कॉल में हम तोसे बात कइ लेवा करब, देख ली तहूँ, हमहू देख लेब, ठीक बा? नाहीं, हम वीडियो कॉल ना बात पे, हम संगे चलम। ई माने ना, हम कमाई भे, ई चली भे, ठीक बा? अब तैं दुनू मिली ही रहो, हमहू बात जाब, झोला ओला फेंक के चला जाब कतऊ। हे देखा दुलहिन, तू मानत नाहीं बाटू। अगर तू बेटवा के साथे तू गऊ परदेस, जितना जगह जमीन, खेती बारी बा, कुल हम दूसरे के नाव लिख के आराम से चैन से कुर्सी बैठ खाब, तब तोहरे सब समझ में आए। कैसे लिखबू दूसरे के नाम, जब हम सब कमाई कमाई तोहका देब? कमाई कमाई देब, का हम अकेले ही माटी बुकाइब का? केहू करे धरे वाला नाई बा। बेचे वाली बात तो तै जिन कर, ठीक बा? बेचे वाली बात तो जिन कर। हमें तो लागत है दुनू जने सलाह कइ के आई है, ये माई से बनत बाटे निक। निक का बनत है? समझाई एका सकता ही नाहीं है, बेचे बिदु कूदी है। समझावत है, नाहीं समझत है। दिन रात खात हऊ, एक थरिये तब खाए बिदु मारत हऊ। खात है। हाँ। हमें खाए के जिन निहारा, बताए देत बाटी। तोहर बाप हमें कभू ना निहारे रहा, तू आई है निहारे। अच्छा, चुप रहो। चुप रहो। हाँ। का रे दुलहिनी, मानबी ने? नाहीं, हम मानब ना, हम जाब। कैसे जाबू? हम तोहे जाए न देबै। हम जाब। ई हंसुआ, हंसुआ मारा, हंसुआ, हंसुआ मारा, मोटेड़ होइ जाए। हम जाब, संगे जाब। एक तई रोक ले माई, तोर का गोड़ो, अच्छा फिर धइ लेत है। आशीर्वाद दे दे, ऐसे नहीं रुक जाए, बस। माई, हम आऊ रख लेते, हम आऊ भेजा तू। गोड़वा धरी के हमरे रिस लागत बा। दुनू जने ट्रेनिये छूट जाता है के रहा। एक जने न जाता, तो हम ही कतौ अपन कमाई धमाई करता। हमरे तो बहुत रिस लागत, अकेले हमें छोड़ छोड़ जात हाथ गा। हाँ, तो कहीं तोरे लगा रहा बे, पैसे गिरत बाटे छता पर से ना, चल्लर गिरत था झर झर झर। ए, बोलत हऊ। का करी तब? कनवा इधर कर तनी। एकर हथवा तै पकड़ ले, हम झटक के भाग जाई जानी, नाहीं त जाए न दे, बहुत हरामी। अरे बेटवा तो सही दिमाग लगाए। हाँ, हाँ, हाँ। ठीक है। भाई। हाँ। और दुलहिन? हाँ, माई, तू हम बैठे, बैठे, बैठे दुलहिन। जाए ना देबू तो। अरे दुलहिन बैठे। अरे हे दुलहिन, अरे दुलहिन, ए दुलहिन बैठे, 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 बैठे रची, रची बैठे। ए दुलहिन, अरे दुलहिन बैठ जा। अरे दुलहिन कहाँ तई बैठ जा। अरे दुलहिन बैठ जा। अरे दुलहिन बैठ जा। हमें दोनों मिला अकेले छोड़ चला गए। कैसे, कैसे हमें तुम्हें बड़े घरे में रहबे? ए नदी गाड़ रुका रहता ना, हम चल पाक लड़के बच्चे चाहे। ये भगवान, तो पिछुआ छोड़ देती न हमार। हम पिछुआ ना छोड़, चला हम संग हैं। हे प्रभु, का करी? तो हमरे ऊपर बोझ बन गई भगवान। हे भगवान, लागत जाए नहीं पाइब। हाँ? हाँ। हमहू चला काकू जात हैं। मनबू ना? नाही मानब ना। अच्छा, एक बताई, हमें काहे ते चलबी? हम लड़के बच्चे खातिर चला। अच्छा, जते घरे हम तोका भी दू लड़के बच्चे अनाथ आश्रम में से ले आए। वैसे ना ले आए लड़के। तब कहाँ से ले आउबी? हम लड़के ना जाए का, हम मेहरारू ना आई है। अरे थऊ तब देवी, लेकिन जब आए तब आए ना, लेकिन तोका बहुत जल्दी बस हम ले आवत है, ठीक बा? नहीं, हम वही ना चाहे, हम का मेहरारू ना, हम चलब संग है चलब। काव करी, काव करी, हम काव करी बताओ, हमें कुछ समझ ना आए। चले, कुछ ना है, बस हम कहीं। संगे लिया चली? हाँ, संगे लिया चले। मुड़वा बैठा ले तो का बताओ, एक टिकट बा। हम मुड़वा से ना बैठा, हम गोड़े के चलब। चल, चल, तहीं पहले आगे आगे, तहीं लिया नहीं, आगे आगे तू चल, तब हम चलत है पीछे पीछे। अरे भाई, जे देखे काऊ कहे, कहे जात, एकर मेहरारू एकर पिछिया जात बाटे। नहीं, के काऊ कहे ना, कहते बैग पहुँचावे जात है, ऐसे चल ले। अरे तू कहबू ना, कितना बेइज्जती होए हमार, हम जानत हई। काहे के बेइज्जती करे? बियाह करे खातिर ना बेइज्जती भा? केतेक परदेस हो जाए खातिर बेइज्जती केतेक होए? अरे बियाह शादी में तो नेवता देके बलाई जात है, मन कौन नेवता देके बलाई जात बतावा? वही चलब, तहार कपड़ा धोई, तहार का कुछ रे, कपड़ा प्रेस करब, टिफिन पैक करब, खाना बनाई। अरे हम कुल कइ लेब, तू खाली एक बात मान, मान नहीं, हम चलब। मान जा। नहीं, हम मानब न, हम चलब। अरे मान जा तू न। नहीं, हम चलब, संगे चलब, मानब न। कैसे मानबू तब? कैसे मानबू तू बताइ दे हम्मै? हम मानबे न कर, हम संगे ही चलब। माई सही कहत रही, तोसे बियाह नाहीं करे के चाहत रहा। हम बियाह कइ पछतात हई कि हमरे घरे वाले ना का बताई, इन्हन के ऊपर गुस्सा लागत बहुत। तै चली कहत हई। नाहीं, हम संगे ही चलब। चली नाहीं बा, भुला जाबी। नाहीं, हम भुलाब न, हम संगे ही चलब। संगे चलबी, मानबी न? नाहीं मानब न, हम संगे ही चलब। 24-12 घंटा ना बतियाबा, बेइज्जती ना होए। बियाह के पहले सोवे ना देते रहे, फोन एक फोन लगाए रहे हैं। बियाह के बाद सोवे ना देते, बियाह के बाद अब रोवत है हम। तो बियाह कर, ठीक बा? काहे रोवत है, तब का कहली है? तब का कहली है, रोवावत हऊ? हम रोवावत है कि तू अपने रोवत है? तब तो दूर रहो, अब घरे हो एक बात पगलात हऊ, तू जाए आवे ना देत हऊ कतऊ। हाँ? हाँ, ना जाए देत है, तब हम कहते भी मऊ संग लियाए चले। अच्छा, तो इतना सोच, अगर हम ना कमाब, तो कहाँ से खाबे? नाही, हम संग ही चलब। संग ही चलबू, मानबू न तू? नाही, हम मानब न। एक टाइम उपवास के रहब, लेकिन संग ही रहब हम। संग ही रहबू? हाँ। नूने रोटी खाब, लेकिन संग ही रहब हम। एस हम खुदा ही चार मिले के साथे वहीं एक्के रूम में बाटी। हम चलब काकू, जरूर चलब। मानबू ना? चला अच्छा। नहीं, हम चलब। चला भैया तू। हम चलब। पता न कहाँ नसीब में लिखी रहू। अच्छा दे बैग ये दे। नहीं तो हम बैगो लेते चलते। रहा इतना कमजोर है भाई, बस गिर जाबू, चली तो का दवाई चार पने में पैसे गंवाई। हाँ? मार दवाई, ये दवाई देते हैं। अरे माई रे, अरे माई रे, पेटे आग लागे जाए, पेट कितना बड़ा पहाड़ होई गई, एक बेटवा रहा। एक बेटवा रहा, इतनी निक पतोह रहे, दुनू हमार साथ छोड़ दे। बनाई त खाई नहीं तो उपवास करी। भगवान दुई चार लड़के देहत तब एक ही तक हमरे साथ में रहबे करत। टंगे पकड़ के भले घेर रहा होत, लेकिन हमरे साथे रहत।